बा? हाँ। देखा, दो लड़कियां हैं, देखा जाओ दोनों जनी, जानो? हाँ। हाँ। और जाते कमाए। हाँ। हाँ। का हम देखब भइया, बाटी अपने देखी ही पुगाई जाए, हमरे तो जांगर बा ना, से मैंने देख के खियाई जाओ। अब ये चाहे सौतेली महतारी बने, चाहे सग महतारी बने, अपने खियाई जानी ही। सौतेल महतारी जिन कहवई ही, ना गाँव देश में हँसी हँसारत होए कि हो देखा सौतेल महतारी ये लड़कियन बहुत सतावत बाटइ, बियाह कइ के लेके चली आई, बहुत निक लाग है। अरे नाही अम्मा, तू टेंशन जिन ला, जब तू दूसरा बियाह करवाए अपने बेटवा के, हम आई उनकरे नीचे, तब लड़कियन अब पैदा वैदा न करबे, नहीं से का अपन लड़के जानत। नाही, दूसरे लड़के के मत जिन कर, दुनो भगवान तोहका देहे ना आमा मिली। एक सोचत ही, अपनो देख रहे चाही, ये तो पहिले वालों कहत गए सब। सुना, जब तू दूसरे पैदा कइ लेबू न अपना से, तो माया बँट जाए, आ तू न पैदा करबू अपना पे, तब ये दुनो जने जान ल तोहरई हैं। इनका दुनो जने का आपन समझ के अब दूसर जिन पैदा किहो, इनही सब में आपन करत खात, इनही से पढ़ावा लिखावा, इनका सेवा संजत करा, इनका सब देखभाल करा, ये सब सियान होई ही, ये से तोहका सुख देई ही। हाँ, जानू? हाँ, हाँ, बोल दे। आप ऐसन काम जिन करत जात जाओ क्यों? काव करता ही है तू तो? अरे, इससे मतलब देखा ताका जाओ कि जिन कहवाओ सौतेली महतारी, गाँव देश कैसन होत बाटे, गाँव देश में केहू ना कह पावे कि सौतेली है। ठीक हो? तू पैसो भेजे जावत हाँ, ना? हम कमा जाते ही, जौन लागे कुल खर्चा पानी हम कुल देबे। दुइये महीने कहे ना, एको मेहरारू छोड़ दिया, अब हमका लेके आई है, तब नई नवेली खर्चा बर्चा अपन तो लगभग टाइट चाही। तो लगभग करे खर्चा। हम जाते कमाब तो भेजब। टिकट बाटे हमार, हम गाड़ी पकड़बे, जाते ही। तो चलो, देखे लड़कियन के। भेजे जाया। हाँ, हम महीने भेज देबे। नहीं तो फिर अपन समझत जाए लड़के बच्चन के। तू बहनी घर दुआर जानो। काहे के? जात ही महू नैहरे। ठीक, अब हम इनका से सेवा कर लेब। जा तब जल्दी आओ लेकिन। अब ये तनी जल्दी थोड़ो आई जाबे। तब? अब महीने दो महीने तो लागिन जाए। चला ठीक बाटे। मान कुल हम देखब, हाँ, देखभाल नहीं, घरे दुआरे यहू बहुत ज्यादा कतौ केहू के लगे जाऊ आऊ जिन, गाँव देश में केहू के लगे बैठू उठू जिन, एका जानत हू आजकल बिगाड़े वाला सब बनवे वाला केहू नाई बाटे। सही। तो ये दोनों लड़कियन के देखभाल करबू, नहीं सब तोहर जीव रिझे बूझा रहे। हम जात ही, दो एक महीने रहबे, फोन ओन केहू कौनो जरूरत पड़े, चलो, फोन ओन के करबू तो हम चली ही आउब। ठीक, ठीक। आ कुल चीज घर में मान लो जौन बा अपन खाओ पियो, जौन ना रहे बाजार से मंगाई लेवा, केहू पैसा कौड़ी भेजी। ठीक। हाँ, जाई है। चलो, ठीक, जा। हाँ, जात ही देखू घर दुआर देखे रहू। बिट्टी, बिट्टी, गोड़ो धइले, गोड़ धइले अम्मा के। धइले। बड़ी खोजा, खुश रहा बिटिये, अपने मम्मी के संगे रहू, इनका कहा केहू। चला, ठीक। हाँ, खुश रहा। चलो। जात ही हम, देखू अब। बिटिया हो, जाए के कुल खेती बारी में, अब जवन लील गाउल गाँव है, ओकर भगाऊ गाऊ, जाए के आलू खन्ने आवा, बर्तन माजने आवा। ठीक बा बिटिया? हे महारानी, जा तू, कहीं आवा, जा। बहुत सही है, ई तो बहुत अच्छा किहिन। आए भले दूसर महतारी, अरे बड़ी खोड़ी है सही, अब तो समझा नौकरानी मिली बाटे, बिटिया न हुई नौकरानी, अब यही सारा काम करवाओ, हम उनकर सगी महतारी बनब हरामजादियों के। उनकर हम सगी में आए कुल, अपन लड़किया बच्चा चार पांच पैदा करब कि हम उनकर महतारी कहाँ ही। चली कोयर बालक बाटे कि बिट्टी। मम्मी हो, हम पूरा काम कर ले हैं, बर्तन माज ले, पूरा हमका आलू खन्ना लीलगा सब भगाई दे हैं। अच्छा, कुल कइने आओ बिटिया? हाँ, हमरे बहुत भूख लाग बा। भूख लाग बा? हाँ। अबे सबेरवा ये कढ़ैया चापे रहू ना, बैठे रह, हमारा जुओ ढेर था, देखा था मुड़वा में। आई यही खाना खाए, मोटान चली आवत हन पड़िए, दिन रात चपवाई करी। चला अच्छा, चला त हाँ, कोरवा रस बाल दे, तब अबे तो कम खाना देत हई। ठीक बा। धीरे से। लाडो पहिले त। हाँ, मम्मी। अबे कोय जिन बाला, अबे हम कोय बालू। चला पहिले रच पानी डारा त सब्जी में, चला। ठीक बा। खाना पीने दे बाद में। वो मम्मी, पहले हमका खाना दे दे, बहुत जोर भूख बा। हाँ? चल पहले पानी डारो सब्जी में, आई ही दिन रात खावे करी ही। चला, चलावा नलका एक बाल्टी भरा। भाई यही है, खावा करी दिन रात। बहुत हाथ। चल पहले पानी डारा, ये दिन रात बस उहे खाए खाए देहात है। मरचा में डार पानी, पूरा सब्जी में डारा, इनमें डारा। चला लहसुन भरने वाला पहले, तब ओकरे बात करा। ले चला पहले उठाओ, उठा ले डंडा, पहले बाल्टी उठाओ। हम सब्जी महतारी ना यही है, दिन रात तो कम चपाऊ करबै। पानी डारा, डारा लहसुन में पानी। हाँ, पूरा ऐसे एक लोटा लोटा भर ने आओ, मशीन ना चलाओ, पूरा सब्जी आज भर ने आओ, लहसुन, मरचा, गोभी जितना बा भर ने आओ। तू सोचत हो कि हम मशीन चलाओ? 20 घंटा इहे कुल करबू त अब के करो वाले, हाँ? दिन रात इहे करबू? चल जल्दी से, जल्दी जा। खाता ही है, बाल्टी नीचे रख के चला, जल्दी जल्दी उठावा, एस डाल जा, ठीक है? चला, चला अब तो, चला बर्तन मांजा के। बस, बाबा आगे रे। और इहो सगी महतारी समझो, कुल बर्तन, एका बाल्टी, डब्बा जितना बा, कुल मांज दे बस, ठीक बा? जा। हम अब्बे आवत है, जा मांजा। मम्मी होते न हमको खाना देते, मम्मी होते न हमको पढ़ाई भेजते। जल्दी से उठे, बर्तन माज दे, फिर मम्मी खाना बनाई देई। चला त, सुना, अगर केहू आवे, तोहरे अंकल आवे, चाचा आवे, चाची आवे, तोहार दादी आवे, जानत हो, केहू भी आवे, बताओ जिन, हम तोका खाना ना देत, स्कूले ना जाए देत और सारा काम कराइत है। कह दू हम कुछ तोहसे काम ना कराई, ठीक? सबसे ही बताओ और कह दू हम खाना देत तोका। और चला, ये लगे, चला बर्तन मांजा त, चल। जौन झोटिया रखा है ना, चलो, धीरे जी, चलो, आई चक्का का बात है, दिन रात खाते सब। यह बाटे बर्तन माजे वाला, ये कला, यह बा कुल खट ले चला नलका माजा त। बस खाए भी दुइया उठा। आई हो बस चपाइन कर। चला, माजा। आई ही ना हमार बिटिया बनाई, हम अपने बिटिया से काम न करब। ये आई ही हमार बिटिया बनाई। चला, चला, बैठ के कुल माजा जल्दी से, ठीक बा? इहो माज रही। माजा। काहे माजत है बिट्टी? अरे, वैसे हम अपने मन से माजे लागे, अम्मा। वो कहीं कहा है? नाही। कहीं माजे के? नाही। खाना पीने दे रही हैं? हाँ, हमार पेट भरा बाटे, खाना पीने दे रही हैं। काव दे रही, काव खियाई हैं? कुलोगा कुल, सारा चीज लिया खियात रही। हैं? तब ये तो कहीं बर्तन माजे के? नाही, हम खुद करे। अच्छा, हटा, हटा तू, धरा, धरा, हम माजब। नहीं, नहीं। धर, धर। हाँ। अरे रनिया, हम तोका इतना माने, हरकत रह जिन छू बता। हाँ, हम ना रहे तो चुप रहा, झूठे जिन हमका मम्मी गरमा जिन। अरे तब चल। का? देखो ना, पूछू ना, चल बेटा। पूछे है, ससवाए रही होबू कि बताऊ जिन, अरे। तबे तो ना बतावत ही। काय अम्मा, हम ऐसे ससवा उठ बेटी। नाही, तू ससवाए करवावत हो। नाही। यही या देखा। नाही, नाही, हम इनका स्कूल से बाटे ना, हम इनका कुछ काम कराओ। नहीं तब। अब हम चल पानी वानी पी लम्मा तब आवा। अब हम माजे आई तब पी पानी। रहे दे, हम माज देत ही। नहीं, हम माजे आवत ही, इनका रोट धंधा रहे कि माजे, सोचत ही ऐसे कहि दे जौने खुशी होइ जाई। ए का खुशी हो जब हमका जरता ये हो, कितना खुशी हो भाई। अब हम नान भरे का लड़किया से बतावा, हम ना आए रहे है। मार के गरियाई के बर्तन मजवाई है नान के बच्चे से। अरे तू ससवाए बाटू, चुप रहा, हम मनबे न करबे। हमरे रहबे कभौ ना मान्य आती माजे धोए सिए। आज हम चली गए, 3 महीने बदे कहि के गए कि 3 महीने में आउब, तो उहे सोचू कि अबे तनी जल्दी ते आई ही ने। अब इनका मार के गरियाई के मजवाई बर्तन, कोयर पानी करवाई, अवर कुल करवाई। अब्बे धीरे धीरे पूछी काउ काउ करवाऊ है। नाही रहा जब फुसलियावे हमका। इनका हम सबेरे नहवा धोवा के स्कूले भेज देत रहे। अरे अब उ तो भगवान ही जाने। कुल हम देत रहे ना। हाँ। अरे तब। तब इतनी बड़ी होइ गई। अरे जब ससवाए रहू है, देवाए रहू है कि बताऊ तो मारब तोहका, काटब तोहका, तब कैसे बेचारी बतावे? बतावे? का अम्मा, तू तो इतना बड़ा इल्जाम हमरे अरे हम उतरे है तबे गाँव देशो मेहररुए कहाँ बहनी तू मारे तोहरे नतिनिये कहाँ मार मारी है, यह सौतेल महतारी ही देख कही यही। हाँ। अरे जब ऐसे के हो तो मान के बच्चा तू अबे बर्तन माजो तू धोवा तू। ये तो हम कुछ ना करवाए रहे, बताओ अपने दादी से। तोहार होते तब करवाऊ तू, आन के नाते करवावत हूँ। अरे तब का। इनका हम बतावा दिन रात खाए बिनु हमेशा मार मार खियावत है। अरे तब मार मार खियावत हो तो बर्तन धोवाऊ तू। देखा करता ही कहो यही आँखी देखे साखी पूछे वही हाल बाटे। बतावा राम को। तू तो हमार एकदम बेइज्जती कर दी। बेइज्जती ले करता बुआई तू के बाटू। ले, हम उनका शांति करबे, वो ना करी जानू कि न्याय। सबेरे अरे तू ऐसे खाली देखे कि हम तो ना जानत रहे है, तू अपने असर न छोड़बू, अपन असर जतावा करबू। अरे तो सौतेली बस कहा क्या है, सौतेली का सगी महतारी ज्यादा इनका हम प्यार दे। अरे तब का, रोज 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 देखत ही, माजत ही, धोवत ही, और वहाँ सब बतावत रही है कि गोरू के पानी नवाई है, कोयर नवाई है, हरियर बलवाऊ है, आलू खनवाऊ है, काऊ काऊ चोरउबू, काऊ काऊ छिपउबू। अम्मा, का तू कहत हो कि तू का कहे लिया पुछवावत है? अरे पुछवाई क्या भी, पुछवाइन के नाते बेचारी हर के सब बताऊ जी नहीं करना। चला पहले तू पानी वानी पियो, ओकरे बाद। अरे हम पानी क्या पिए, हमार नान की बिटिया परेशान होत बाटे, पानी हमका पियावत ही हो। तू का खड़ी हो अम्मा, पानी पियो, अम्मा। अरे पानी हमका तू पियावत हो, पानी न पिए। कुल पहले तू जा, तू हम नाही, पानी सानी पियाओ अम्मा। तबे पानी पिए। जा, जा। जानत हो, यानी देखा, अगर तू अम्मा से कुछ बताओ, हम तोसे बर्तन मजवावत है, तो राते में हम गटाई काट देबै, ठीक बा? ना बताबू ना? ना बताओ। हाँ, और हाथ गोड़ तोड़ के हम मार आउब तोहका। अगर तू अम्मा से कुछ बताओ तो कुल कह दो कि तोहका हम स्कूले भेजत रहे, खाना पीना टिफिन बना के देत रहे हैं, और तोसे कौनो काम ना करवात रहे, कुल अम्मा से कहू, ठीक? ना तो हम तोहका मार आउब। चला, कह दो खाए पिए रहे। चला तो। कहाँ गई अम्मा? अम्मा, ए अम्मा, हियाँ आवा तो। हियाँ आवा। तू काम करो, हियाँ आवा। हम जात ही नइहरे। अब हम आए तोहरे जाति पैर के तो तू भाग जाता हो। अरे तो तू हमेशा कई जाए, तू गऊ नइहरे, हमेशा कई जाए गए है, कहाँ गए कई जाए? 3-3 महीने के दिन होइ गए, तू वहीं रहूगा, अब इनका एक दान लइ जाबे, लइ जाब हम अपने नइहरे इनका। हाँ, जौने इहू सांसत की चला, उहू मजवा धोआवे, वही आन करबू, भतीजी, भतीजी के हगई धोआवे लगबू, टुकी टुका धोआवे लगबू, ये चड्ढी। अम्मा तोहार कान भर देहेस, हम इनका हम फूल हईन, इनका हम मुरझाए देबा, इनका हम स्कूल, बिट्टी बताओ, कुल काम हम करत रहे ना? हाँ। देखत हो? तो ओका खाना ना, ना देत रहिन ने? तो ओका मारत रही हैं, गरियावत रही हैं, खाना ना देत रही हैं, तो कपड़ा ना धोवत रही। रहे ना? हाँ। ठीक, हम जात ही है, दादी के लगे रहा, अब भाई हम आवत ही है ना? ठीक बा। कुछ ना देत रही। कहत रहन कि बताओ मत, नाहीं त रात के गटई दबाए के मार ना, वो हमका 3 दिन से खाना नाहीं दिहिन। अरे मोरे राम हो। बर्तन मजवात हैं। कुल तोहसे काम करवाई ही ना? हाँ। अरे मोरी माई हो, ई बपई रे बपई, बतावा, ये अइसन के बिटिया हमार 3 दिन से खाना ना आई। हमही उनका बियाह कराए, लेकिन हमार बाप मार बैतल मार हर जाई। ओ भाई, ओ भाई, भाई तो हमें तो हम तो छोड़ छोड़ा करी है ये। ये हमारे पास तो ना ये बच्चा है। ये तो ना ये अच्छे ही नहीं। कहो नान का बच्चा हम छोड़ के चली गए बिना महतारी के। हमें इतना परेशान की हैं, कुल काम कराई कराई। अपने पापा के लगे फोन लगाओ तो। हेलो, हाँ आनंद, कहाँ है? बहुत जल्दी से आओ भैया। ठीक है, अब कौनो बात कहा? अरे बिटिया केतना मारी, तुहू चला गया, हमहू चली गए नैहरे, एतना मारि मारि काम कराई हैं, गटई रात की दबाए रही, 3 दिन बिटिया खाना नाहीं दिहीं, कहाँ कि बताऊ जिन अइहीं ते बताऊ तोहर गटई काट के फेंक देबै, यस करब, ओस करब, बहुत मारे गरियाए यही बिटिया के हमरे। बतावा, इनके भरोसे छोड़ तुहू गया, हमहू गए। पहुँच गया, अब करे का करी बा हम? अरे भाई, जैसे जौने हाथे गोड़े बियाहवा कराए यही, वही हाथे गोड़े हम इनका छोड़ के तबई छोड़ब, एका जान ला। अब हमार बहुत मूड खराब होई गे बाटे। कहो नान के लड़किया केतना ये सांसत किही हैं, एतना कह समझाई गई रहे है कि बहिनी देखू, इनका माई महतारी जिन जनाऊ, जान लिहू जना तोहार बच्चा है सभे, और तू इनका महतारी यहू, लेकिन ये आपन असर छोड़ती नाई। अरे हमहू समझाए रहे। समझाए भले रहा है, रह दे। आवा, बहुत जल्दी आवा। बतावा, बिटिया के हाथे में कुल खड्डा परि गे बा, छाला परि गे बा। आ ई देखा रे मोरी माई, हाथ देखत नाई बनत बा। बहुत जल्दी आओ, पैसा कौड़ी लेके आओ, इनका छोड़ छोड़ाऊ करबई, चाहे जेतना लाग जाए। हम छोड़ देब, अब हम इनका कतई न रखब। जाई अपने नैहरे, अब इनका हम जिंदगी जनम छोड़ब। ठीक, हम आवत है। आवा। पकड़ के सवेरे आओ। ठीक बा, आवा। ठीक बा। प्रीति, ए प्रीति। का भा अम्मा? हियाँ आवा। अरे अम्मा, अबे हम तैयार होत रहे, देखा तो टेंट पे तो नैहरे जाबे तो बिटिया तैयार ना भऊ। चलो तैयार होत हूँ नैहरे, तू जिंदगी भर नैहरे रहबू और जिंदगी भरे के जा। काहे क अम्मा? वैसे ही के। कहा हम कह दिहे? अब जवन किहे हो, ओका तोहई जानबू, लेकिन ई ब्याह के भी गई नैहरे, फिर से आवे के नाव जिन लिहू। अरे अम्मा, तोहार हम घर गृहस्थी सम्हारे, गोरू बछरू सम्हारे, तोहरे अगेठम दूध पानी रखत रहे भाई, तोरे बिटिये बतावा, अपन बिटिये समझे, अब तू हमारे नैहरे भेजत हो, हम ना जाबे। है, 3 दिन बिटिया खाना नाई दिहू है। अरे, अब बताई दिहे का? अब ये या हमरे आगे मारता हूँ। मारत ना, प्यार करता। हट जा, हट। प्यार करत ही मार मार, कहब आधे सरगे लिहे जाए मौसी मौसी लाग रहा है, वही हाल के है बाटू, हमरे सामने मारत हूँ तब हम नारियत के तू सांसत के होबो। 3 दिन बिटिया खाना ना, ये देखत है यहाँ से कुल घट्ठा पारी के बे। तो गिर गिर कौड़ो में भूज उठी। हाँ, आए तब का। अरे तू बहुत लायक है, कौड़ो में भूज उठी, तू दवाई कराई दी है। हाँ, वो जरे के या वो सर के झलका अलग रहत है। तू घट्ठा पर कामे के। काहे, कैसन दुआर सुआर पकड़े रही है। कुछ ना के, उनसे कुछ कहू जे फोन करके, उनसे कोयर पानी करवाऊ है। अब भैया मोरे के आलू खनवाऊ है, कुल तू काम कराऊ, बर्तन जना मजते यही हम देखबै किए है। और का सब गाँव देशो के मनई सब थोड़ो झूठ बोली। अम्मा इतनी बड़ी हो गई, का बर्तनों माजे ले ना भई। एक दिन हमार मूड़ पिरात रहा, चक्कर आ गया, तब हम कहे, "बिट्टी बर्तनों धो लिए।" तोहरे रोज चक्कर आवत है, और चापत की नहीं चक्कर आवत जब गटर गटर ली लेत हूँ। का अम्मा, तू का कहा त हमरे सोचे एकदम दिमागवा खराब हो जाए, तोका हम इतना माने थ अम्मा, तब हाँ, हटा, हमार गोड़ जिन छुआ, मानत हूँ। माने हो तो तेरे नाम धरे के बच्चा को तू यही कर तू। का अम्मा, तू इतना बड़ा हमरे ऊपर इल्जाम लगाए देत हो, जा भगवान करे तो ऊपर न मिले जगह। हाँ, हाँ, तो हम जात ही तैयार हो के एक हफ्ता में आओ। जा, ये आवे के ना, रुको। का अम्मा बाटू भले? भले का भाई भैया, जवन छे फाने ही भले के है, अब पूछता है। हाँ। अब भले वाली हाल हमार बाटे। का बिट्टी, बिट्टी का भा? हवा ही हवा। पूछे? का बतिये रही? मम्मी हमको पूरा काम करवा रहे हैं, बर्तन मजवा रहे हैं, कोयर बलवा रहे हैं। हम तो पूछे, हमसे कहाँ पूछे ना आए तो बिट्टी खेलत बाटे। झूठ बोले रहे। हाँ, खाना वाना? नाही, ना दे रहे हैं। ना खाए तो? नाही, हमका ना दे रहे हैं। बोला, बोला हुआ तो का बताई? 3 दिन खाना ही ना आई दी बिटिया के, रात की गटई कसे रही हैं। कहाँ, अब इहो ससुराई कहाँ की बताऊ? बताऊ, अम्मा के आए पे तो हम गटई कस के मार में बाल में काट में। अच्छा। आई हथवा पहले देखा था। देखी बिटिया। हथवा में देखा कितने कितने छाल का पड़ा है। बाप रे, छाला तो पर बिटिया। तब? का काम, खूब काम करो तो उसे करवा रहे हैं? हाँ। आलू खनवा रहे हैं? हाँ। अच्छा, तो आदमी का एकदम छोट छाट। इही ने ते बूढ़ा मन कहते बियाह जिन करावा हमार ने। अरे, तो कहत रहा, तो कहा जानत रहे कि ऐसन बैतल मारे, ऐसन नंगिनी आई, यही बदमाशाऊ। अरे, दुआ, दुआ वही होती। अरे, हम ऐसन जाने होई कि, अरे, दुआ तो एक एक खियाई यही कि स्वर्ग माई से ज्यादा मानत ही। मानत, लेकिन हर समय, अरे, तो आजकल समय बहुत खराब बाटे। अरे, समय खराब बा का, अहो राम कोप नान का बच्चा के तनी तसी है, हम तो इनके भरोसे छोड़े हैं। अब इनका ले आए कि रही घरे दुआरे, हम कतौ डोल हिल जा, भाई बहिनी के चली जा। कतौ नैहरे ससुरे गए आए तो दुनू लड़िकन ख्याल करी, देखभाल करी। तमन इतनी सजाई किही, इतनी सजाई किही कि हम तो मूड़े कपार पीटत रहि गए, माजत रही बर्तन, गए हम हाथे से बर्तन छोड़ लिहे, रोज रोज माजत रही, धोवत रही है। बोले, हम जूठ कटकटान रहा, का जानी कब खाए के धरे रही है। ऐसन अब बदमाश है ने। तब? वो होए। का स्वामी आ गया? हाँ, देखा है भाई, यहीं आए, आए तब का, अरे, कहाँ जाई कि हम मारा, पहले मारबै के रही, एक पहुँचतई। काऊ किहू बिटियो के? अरे स्वामी, हम काऊ किहे बिटियो के? अरे स्वामी, बहू भाई के चली गयो बात बनमई, हजइया बदमाशाओ नंगिनियो। हम ऐसन कह सके? हमरे बिटिया के बतावा, खाना आए दो, उतना काम कराओ, छाला पड़ी गए। अरे स्वामी, ऐसन जिन बोला, तू बोला था तब भाई धरतिया फाट जाए, हम समाज जाबे। अरे भला उहो होते समाज जा तू, इतना नंगिनी यहू तू जवन बाटू नहीं। लड़कियां ना झूठ बोलते हैं। देखा, अब तोसे हमार दिल टूट गया, तू जवन झूठ हमसे छापा था, तो आज हमार ना तो दिल टूट गया। पतो आई है। अरे हम तो होकर जड़ से तज देबै, ये सब तजवाई देबै, ये सब तजवाई देबै, तू कंडा लेके आस पूछबो। इनका छोड़, छोड़, अब घटाओ। हाँ, हटाओ भैया, घर खाली करा। तो कहना, जब लड़के हमारा ये इनका घर खाली करा, चाहे जहाँ मन हो तहाँ तू जा। काहे तुम बियाहवा कराओ? बियाहवा कराए रहे तो तोहका हम एक मारी कराए रहे, दू ठे लड़के बिना महतारी के हैं। उनका हम सही में लड़ाऊ मारे हो तबे ठीक रहा, जब तू बतावा। चला यार, मारा भी देखा, मोहे गुचुर गुचुर गारी देवा करता ही, लड़ाऊ तताऊ बनवा करता ही, आई तमाशा देखा। खाली से कम ना आई हूँ। अरे तू केतना नंगिनी हो? तोहार तो छत्तीसपन अजुए देखत आई। देखा, देखा, हम ना रहे इतना लड़त हो तू। अरे स्वामी, जब ऐसे न करत हन, हम का करी? झूठ अरे, हम ना विश्वास, हम ना विश्वास एकदम आग बबूला होइ गई है। अरे, हमार नातिन हमारे आँखी के पुतरी है, हमार करेजा है, उहे नात नातिन लेके हम जियत है। हमारा करेजा है, दुनू, दुनू नात नतिनिया हमारा करेजा है। नाही, तोहार नाही। हमार बिटिया है, अरे, तू सौतेल जनाए दिउ तो जनाए दिउ, सौतेल सौतेली नहीं होती। को सौतेली, सौतेली ज्यादा, सगी महतारी ज्यादा उनका आए देखत है, कपड़ा गन्हात रहा है, नहवाए है, कपड़ा धोए है, बर्तन कुल झुरवा झुरवा धर रहू, जुठो मजवावत रहू, नतिन से मरे नहीं। अरे मम्मी, अरे का अम्मा, हम बर्तन धोवत रहे हो, गई जबरदस्ती के हम कुछ देखा, मम्मी ऐसे कहे लागल। अरे तब का, अब और कौन बहाना लेबो? कटकटान रहा, हम नहे, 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 ऐसे, ऐसे करो, करो, यो का छोड़ाए ऐसे दिन करावा। नाही, कहाँ जाबे बतावा? नाही, तू हमारे सामने अम्मा से लड़त रहू, तब समझ गए तू कितना ये ना को बहुत जल्दी तलाक दे, बहुत जल्दी से हटावा। आँखी के सामने न हमरे पर। अरे तू जा, तू हम ना जाब, का कर लेबू? नाही, जाए के परे, ना जाए के परे तो। बतावा, लड़त हो तू। चली जा। ना जा। हाँ। अरे राम हो, हथवा मार तोड़ दे। अरे राम। देखा, कला देखा, कैसे करत देख ले हमार हाथ तोड़ दे, अरे भगवान हो। ना, ना, छुए, छुए, जाते ही बस, रोवे लागे, देखा। अरे माई रे। अरे हमार हथवा तोड़ देस हो। अरे टूट गया हाथ हमार, अरे छुआ जिन भैया, टूट गया। अरे भैया, अब हम कलाकारी लिहे, ओकर कुल कला जान गए, अब हम कलाकारी के लिए रक्षा हमार हाथ छुई दिए है। छोड़ा वो का, हम लड़कियन तोहार जियाई खियाई लेबे, तू अपन कमाया खाया, पैसा कौड़ी दिया, हम उनका से पढ़ाउब लिखाउब कुल करबै। ठीक है, जाए दे रे भैया, हम तो ऐसी हार गए। अरे हम देखते लड़ी तो फिर देखते जाए, देखत है ही अपने अगवई देखत है। दो लड़के वो देखो आराम से। और का, हम पूरी कई लेबै भैया, हम नहीं लेके है। कम परिवार, सुखी परिवार। हाँ, बस, जाए दे, जा, तब जाए दे, बदमाशी की। जा, हमहू जात है, छोड़ के अम्मा भोजन गंगा नहावन जात है बूढ़ा। अरे जा, कौनो तरह तू चली जा तू बहिनी, हम तो हंसी दसौ न जोरत है, जौने दिन तू चली जाबू, वही दिन हम गंगा में जौबो आउब।